वक्त का ये परिंदा छुपा है कहाँ, मैं था पागल जो उसको बुलाता रहा। चार पैसे कमाने मैं आया शहर, गाँव मेरा मुझे याद आता रहा, गाँव मेरा मुझे याद आता रहा, गाँव मेरा मुझे याद आता रहा, याद आता रहा। भैया लोग, आप लोग के गाना कैसे लगा, कमेंट करके जरूर बताइ देइहें। पहली बात तो भैया, ई खेत में मरचा बोआ बाटे, टमाटर बोआ बाटे और बोड़ा बोआ बा। हम पहले आपन कौन दिमाग लगाएन, पहले हम जितना सब्जी अपने खेत में बोआ है, सब के सब सब्जी सब लोग के बुलाए के हम फ्री में दे दिहन। हम कहेन ले जात जा भैया, 2-2, 4-4 किलो तोड़ तोड़ आपन लेके जात जा। पहली दइया तो भैया सब के सब लोग 2-2, 4-4 किलो सब्जी तोड़ तोड़ लेके चला गए और पूरे गांव में प्रचार कर दिहन कि कलुआ सब्जी फ्री में बांटत है। और दूसरी दइया ओकर दुगना आदमी आन, और जब दुगना आदमी आन तो कल्लू लगाए वही आपन दिमाग। हम कहे देखा भैया, अब जौन सब्जी तोड़बा अब पैसा के देबा, फ्री में ना देब। अरे हर समय फ्री में देब तो हम लूटि आबे। और लगे वो 100-100 रुपया सबसे ले, अरे 400-500 रुपया हम सुबेरे से कमा चुकन। अरे कल्लू मनई बनियन। हमका तो भैया वही काम करे में मजा देत है, जेमन तनिक अच्छा खासा इनकम रहे। अब देखा, हम आराम से खाली कुर्सी पे बैठा बाटी, 400-500 रुपया कमा चुकन सुबेरे से। का बे कलुआ, तैं आराम से आके बैठा बाटे, और कैसन पूरा के पूरा सब्जिया के पेड़वा टूट गवा बाटे बे। देखत बाटी मिर्चो के ठैया टूट गवा बाटे, और टमाटर बोआ रहा वहू के ठैया टूट गवा बाटे, और बोड़ो के ठैया टूट गवा बा। ई कैसे खेत रखावत हो बे तैं? अरे बड़के बप्पा, हम का बताई, असल में तीन चार ठे खेतवा में साँड़ पड़ गए रहन और सड़वा रहन बहुत मरकहा, और कल्लू के हिम्मत ना पड़ा जाए कि उन्हन के मार के हम हका दी। यही के मारी हम गए ना उन्हन के पास और उन्हन थोड़ा बहुत चरेन है और ठैया तोड़ दिहन। तोहार तो सरऊ हमका तो कुछ चालबाजी जरूर लागत है, काहे से कि मिर्चा साँड़ चरी है बे। अरे बड़के बप्पा, अब के दइया तू कौने बीज भंडार पर से बिया लेके आए रहे? अरे ई बार तो मरचवा तनिको तीते नाही है। अरे हम तो यहीं बैठे बैठे कम से कम 2 किलो मरचा तो खाए लग गवा होब। अरे तनिको तीत नाही है। अरे ई सूरजमुखी मरचा होई बेटा, अरे ई तुरंते मालूम नाही पड़त है, ई तोहे सुबेरे पता चली। हमका तो लागत है बड़के बप्पा फिर सड़वा आवत है का, वैसे ही नवजिया सुनात है। अब हम जाइत अपने घरे। अरे का भे कलुआ, कैसन चिल्लात बाटे तैं? अरे बड़की अम्मा, अरे हम तो बड़के बप्पा के समझावत रहन, हम कहे देखा इतना बढ़िया मरचा उरचा के पेड़ जाम बाटे खेत में, कहीं जावा वावा मत करा। अब देखा चला गए रहन, पूरा के पूरा मरचवा सारा कुल साफ कर दिहन। अरे बड़की अम्मा, एक सैती अगर मान लियो खेत में अगर चरे होतन तब तो सही रहा, अरे चरे होतन तो फिर बाद में कलप आवत, लेकिन दौड़ दौड़ पूरा मरचवा के पेड़वा कुल तोड़ी नान, बर्बाद कर दिहन बर्बाद। का बे सारे कलुआ, ते कौने जन्म के हमसे बदला लेत हो भैया? त बड़की अम्मा से हम बता दी का, तू पोरबाहा काके से मिले चला गया रहा, हमें खेत बारी सौंप के। अरे सही कहत हो कलुआ, अरे अगर हम ना पहुँचा होइत न, पूरे के पूरा सड़वन कुल खेत नाश कर देतन। जोने हिसाब से 8-10 साँड़ खेत में लपटियान रहन न, पूरे के पूरा मेहनत हमारा डाल कर देतन। इतना मोट मोट सारे खाए खाए बलबलान बाटन, जैसे हाथी के बच्चा। अगर हम ना पहुँचा होइत न, त जान लियो कि पूरा के पूरा खेत पूरा साफे कर देतन। तोहरे अंदर तो बड़ी कला है बड़के बप्पा। अरे तुही से सीखे है सरऊ। बताओ, बाजार में इतना महंग मरचा बिचात है, तोहसे हम कहत रहे कि देखा मरचा खेती इतना बढ़िया भवा बाटे, कहीं छोड़ के जाया मत, लेकिन मारा तू पूरा के पूरा नाश कर दिया नाश। अरे छोड़ा ज्यादा बड़की अम्मा, अरे फ्री के धन फ्री में चला गए। चुप रहा दहियरू के पोताऊ, नाही तुहिन के धइ के निपोरब हम। बतावा, हम बाजार भर में टहर टहर 2-2, 4-4 बिया सबके दुकान से लिहे रहन। हम सोचे कम से कम ऐसे मांग लेब तो पैसा कौड़ी नाही लगी, और लिया के बोए ना, खाद पानी दिहे ना, लेकिन मारा पूरा के पूरा मेहनत हमार तू लोग डाल करवा दिहा। अरे बड़की अम्मा, उहे बतिया तो हमहू कहत हन। अरे तू तनी के घुमा के बतावत हो, हम सीधा सीधा बता दिहन कि फ्री के धन फ्री में चला गए। तोहसे तो दहिजरू के पुतौ ऐसे ना बतियाए, जब बतियाए ताकि हाथे में डंडा होए। बड़की अम्मा, हम जानत रहन, जानत रहन तू हमहिन के बोलबो। काहे से तो बड़के बापा के बोले के तोहरे अंदर हिम्मत तो है नाही। देखो एका सारे के आगी में घिउ डारत है। अरे हम मानत है कि गलती बड़के बापा का है, लेकिन तू तो उनके बोल ना पाबू। लेकिन कम दुनहु लोग नाही हो, एक लोग 10 नंबरी तो दूसरा लोग 20 नंबरी हो। अरे बड़की अम्मा, ऐसे मेरे कहबो तो हमें दुनहु लोग के हो जाए जेल। 10 नंबरी 20 नंबरी, पुलिस वाले बहुत तेज पकड़त हैं। अरे हम उ नंबरी और 10 नंबरी के बात नाही करत हैं। अरे हम ई बात करत हैं कि तू लोग एक से बढ़कर एक हो। एक लोग चरसी हैं तो एक लोग महाचरसी, एक लोग चोर हैं तो एक लोग महाचोर। तू दुनहु लोग दूध के धोआ नाही हो, हम सब जानित हैं। ई मत जानो कि तू दुनहु लोग बच जाबो। अरे हम तो खेत में सीसीटीवी कैमरा लगवाए हैं। तब त बहुत बढ़िया काम करो झिनकू के अम्मा। अरे तू त हमसे ई बात कभू बतइबो नाही करो। चला चली जाए, चल के देख जाए। अरे लेकिन बड़की अम्मा, लाइटिए नाही रहा तो कैमरा में कैसे आई? अरे हाँ, सही कहत हो कलुआ। अरे कल से तो लाइटिए नाही है, तो कैसे आई होई सीसीटीवी कैमरा में? अरे मजा आई भैया, जान बची तो लाखों पाए। अरे तो तोहार बजट कमजोर है ना, अब तो लाइट लगवाए हो। अरे आड़े बगले वाले तो पैनल लगवाए बाटन, पैनल। चला उन्हन के कैमरा में देख लिहा जाए। अरे हाँ झिनकू के बापा, पहली बार तो समझदारी वाला बात किए हो, बहुत तो बुद्धिमत्ता वाला बात किए हो आज। अरे बड़की अम्मा, बुद्धिमत्ता वाला बात नहीं, लत्ता वाला बात किहे बाटन। अरे हम कहत हैं कि खेत में के सीसीटीवी कैमरा लगाए होए? अरे आदमी लोग अगर खेत में सीसीटीवी कैमरा लगावत जइहैं तब तो बिक जात जइहैं। अरे जितना मुर्गी ना उतने के मसाला लग जाए। अरे झिनकू के अम्मा, अरे हम कहत हैं कि न लगाए होइहैं तो न लगाए होइहैं, लेकिन पता करन का जात है? अरे तोहें देखे क होइ, जाए के देख लियो। अरे बड़की अम्मा के बहुत ज्यादा काम है। अरे जाए के घरे काम वाम करिहैं कि तोहरे के नइया खाली बाटन इधर उधर टहरिहैं। हम जाए के कैमरा में देख लेते हैं, जैसे रहे तो जाए के हम बड़की अम्मा से बताई देब। अरे हाँ कलुआ, इहो बात सही है, ठीक है कहत है। जाए के तई देख के तब हमसे बताए, तब हम बताउब इन्हें। अरे सारा, घूम फिर के पूरा के पूरा गाज हमरहिन ऊपर गिरा। बहुत कमीना है भैया, कलुआ ते बहुत बड़ा कमीना है।